का पागल है? मतलब हम सर्वे करे आए, कोनो पागल लगा दी तोका? पागल है ये, हमार नाव नहीं है, ना बताओ। अरे यार भैया, फिर तोका बताओ, तो हम सर्वे करे आए यार, काहे पगलवावत है? एकदम पगले है का बे? हमार नाम है, के है तू? अपना नाम बता दे। मारब 20 लाठी है बही। अरे यार भौजी, नामवा पूछा थे, मारो। अच्छा गुन्नू के पापा, हमका एक बात बतावा। का हो? हमरे से और केहू से प्यार करत है तू का? का है? अगर तू और केहू से प्यार करत होबे ना, तोका हम अबहीं क अबहीं छोड़ के चली जाब। हाँ, करी तो। के आऊ? बहिनी। बहिनी अहिन, तो फिर कौनो बात ना, जाए दा, अहिन तो हमार नंद है। अरे तोहरे बहिनी। ता मूड खराब बा, तोका और केहू ना मिला, हमार बहिनी मिलिन ही। अब दिल लगाए, जीजा सढ़ुआइनी से लगाए और कैसी लगाए? चलो जाए दा, कौनो बात ना, अहिन तो हमारे बहिनी। मगर आदत अपन सुधार ला, ठीक बा, बता देत ही। एमा मगर का, प्यार के तू छोड़ा हमका ना। हाँ, तो हम थोड़ी छोड़ के जाब तोका, हम तो ऐसे तो मन चर्चत आज पता लग गा, उन्हों को समझा देब, तू समझा देत ही ना, इतना फिर ठीको न होए, हाथ गोड़ दोनों ता तोड़ डालब हम। ठीक रहे, बैठे बैठे खाब तो कम से कम। तो कौन हुआ का खड़े खड़े खात है का, बैठे बैठे तो खाबे करत है। हाँ, तू कमा खवावत जा ना, जैसे बोले बैठी है टपा टपा। देख दिन जाओ ना तो ड्यूटी में जाए, कान खाई लिया। हाँ, तो ड्यूटी ड्यूटी होत है, ठीक बा। घरा में बैठी ना रही, घर 36 ठी काम रात करत रही थे। जब हम करत रही, तू जा कमा। मार करत रहा तू, और रखो पड़ी ना खा, जा काम करत चाय बना के लावा। चीनी चाय पत्ती खत्म हो चुकी बा। ई बताओ, चीनी चाय पत्ती कहिया हम डावत हूँ, बुकावत हूँ? मेरे शौक लाग रहा ना, बुकवा ली था। शौकियानी रात हो, रात जाके दुकाने पे ले। हमरो भी ना ले आए एक कप। यही आप करे रे। काका जयराम। जयराम भैया। कहते हम सर्वे करे आई, अपन नाम बताओ, लिख दी। हाँ, ले लिखा। बोला नामवा। ना बताओ। अरे यार काका, ना बताओगे तो हम लिखब कैसे? नाम बतावा यार। अरे यार भैया, ना बताओ। अरे यार काका, ना बताओगे तो राशन वासन तो कट जे, तो बाद में काका कोटेदार हमका राशन ना देता है। नाम बतावा जल्दी से। बड़ा पागल हो गया का यार तू? का पागल है? मतलब हम सर्वे करे आई, कोनो पागल लगा दी तोका? पागल है ये, हमार नाव नहीं है, ना बताओ। अच्छा काका, रसिया आ गए। ना बताओ। दिमाग नहीं एको पैसा का है। अपने बेटवा का नाम बतावा। हम ना जानी। अरे यार काका, फिर वही मजाक करा तू। अब तू ना जानते त का हम पड़ोसी से जा पूछे कि ओ नाम रखे हैं तोरे बेटवा का? नाम बताओ अपने बेटवा का। हम ना बताओ। अरे यार काका, बताए देना, हुक न मोह कर जे। बड़ा पागल है का, 20 दाँव चिल्लाओ तो हम ना बताओ। अच्छा, ये नमो है का? और का? अरे यार काका, जौन जौन नाम रखे यहाँ कि सर्वे करे वाला पगला जाए। एको पैसा सहूरे नाम, जब हम 20 दाँव खुदे नाम बताओ तही तोका। और केहू है घरे में? नहीं। तू दुइ जने बस? बस, और पतोहियो तो ना ना? सब हेराई गए। हेराई गए? हाँ। कहाँ हो, मेला करन का कुंभ? नहीं। तो कहाँ हेरान? ए, वा उठिया होता चौराहा पर। अरे यार काका यार, का भा है तोका? अरे यार, हो तो बताए दा, जौने सबके नमो चढ़ जाए आपकी। समझे कि ना? नया राशन कार्ड। बतावत तो ही यार, तोका हेराई गए। अरे यार भाई, हमका पकड़वा दे, हम दूसरे द्वारे जाते। का भा, अब का भा? कुछ ना। अरे यार, है भैया, लिखे जा, मेरे को ना हमरे। अच्छा काका, तो मैडम क्या तो रे? मतलब, हाँ, पगला गया का तू? का पगला नहीं? नावो पूछा था, ओकरे बाद भागो जाता है तू। ओ, ऐसे नमो रखे है तो कंफ्यूजन हो जात क्या काका? हाँ, तो लिखा। का बोला? हेराई गेन। हेराई गेन। आगे का रहे, देवी कि वर्मा? देवी। देवी। मेहरारू तोरे नाम आना ही? हाँ, हाँ। चला ठीक है, और केहू है? बस। भाई हो तोरे? हाँ, भाई वहाँ। उनके का नाम है? हियाँ रहत ही कि ना प्रेजेंट टाइम में? हाँ, मतलब बाहर रहत हैं। तो बाहर रहत ही तो यार। अरे रसनवा तो मिला था यार भैया। अच्छा, बोला नाम। मिल गए। मिल गए? हाँ। और केहू नान काका? हाँ जी, बताओ ढंग से लिखला कि ना है? हाँ, लिख लेन काका। ये बतावा। हाँ। ये किताब में लिखा था सब नाव कौन है? या 2025 का सर्वे करता है कि अपने भारत में, हाँ, कितना आदमी की जनसंख्या है। अच्छा। हाँ, तब तो कुल नामो चढ़े सबके लिस्ट के पे। मतलब पूरे भारत में राशन बंटवावत है। अरे यार काका, राशन तो कुल मिलबे करत है, मतलब, हाँ, सर्वे होत, सर्वे। अच्छा, सर्वे। हाँ, गिनती जेके कहा थी। चलो ठीक है, उतना लिखा पढ़ा ना हम ना। हाँ, जैसे अपने भारत में कितना आदमी है, हाँ। एकरे आगे और कुछ है? अरे, अब उहे मतलब सबको नाम चढ़ के राशन कार्ड में, जैसे राशन कार्ड नया बने, तो ओकरे बाद फिर सबको पावे लगी राशन, चाहे बचा कुचा रहत है। अच्छा भैया, जैसे मान ले तू पढ़ा लिखा है, हाँ। हम पक्का घर बनवा रहे हैं, लकड़ी के मारा है, लोहिया मांगत है हम, कैसे? अरे तो किमारा त किमारा काका, चाहे लकड़ी को चाहे लोहिया, काम तू है करे। आज बनवा देता काठी तू। अरे यार काका, भाई हम चलते हैं। जा, जा फिर। न जानी कहाँ कहाँ से आई हैं, पहले बताई हैं, पहले नावा गाँव जौन आटे पूछब शुरू कर देई हैं। हे भैया, हे रुका। का भैया? कहते हम गाँव में आए सर्वे करे तोहरे। हाँ। आपन नाम बताओ, लिख दी। के है तू? अरे यार भैया, हम सर्वे करे आए, बताओ तो का? अरे यार, तोहार दिमाग खराब है, के है तू? अरे यार भैया, यार सर्वे करे आए, बहिर ओहिर ना तू? एक हाथ मारब, वहीं बता देते तो का बहिर नहीं ना, अगर बहिर होइत तो जौन बोलता कैसे सुनित? हाँ, तो आपन नमो बताए दे भैया, हम लिख ली ना यार। के है तू? अरे यार भैया, फिर तोका बताओ, तो हम सर्वे करे आए यार, काहे पगलवावत है? एकदम पगले है का बे? हमार नाम है, के है तू? अच्छा, ये गलती हो गई, थोड़ा मिस्टेक। मिस्टेक आज ये सर्वे करे, अकिल एक दवारी भरे के ना है तू। अच्छा भैया, तोहार शादी भया है? ना है। नाही। गदेला कै ठिया है? साले एकदम पगले है का बे? जब बियाह ना भा, गदेला का डाउनलोड हो का जाएंगे? अरे यार भैया, तुम यार ऐसे ऐसे नाम बताओ तो यार, कंफ्यूज हो जाते हैं यार। कैसे कैसे लोग हैं गाँव बाटन यार। हाँ तो लिख ले यार। हाँ लिख ली नहीं, मेहरारू के नाम ना है, बेटौने के नाम बताए तो बस हुआ है। पागल है का बे? जब बियाह ना भा, बताओ तो बार बार। अच्छा बताओ, अम्मा बाबू नाम लिखा जाए कि नहीं? अम्मा बाबू के बताए थे यार। हाँ लिखा। बाबू के बतावा। खड़ा रहा, आवत है। अरे यार, जब खड़ा रहा तो उबे तो का नमो लेके उबे घर से? अरे बे, तोहार दिमाग उमाग खराब है कि ना? हमरे बाबू के नाम बा, खड़ा रहा, आवत है। अरे तो यार ठीक है, अब मेहरारू नाम लिखे मारा था, नमो हुआ कि बियाह हुआ तो ना भा? बियाह ना भा बे। हम कहीं नाम बतावत है यार। बाबू के नाम लिख। खड़ा रहा, आवत है। अब भाई वो यहाँ की मम्मी के नाम लिखोगे डायरेक्ट? ना यार, बाबू के लिख ले आए हो? हाँ भैया। आओ चली बैठी। अरे यार भैया, हम यार सर्वे करे आए भैया, कहाँ चली तोरे साथे बैठी यार? और हमका दो चार घरे पे जाए तो टाइम यहाँ है। एकदम पागल हो गल है का बे? तो कहीं हमरे इतना टाइम ना है ना कि तोरे सब मना एक दाना पानी कराऊ। हमरे अम्मा के नाम बा, आवा चली बैठी। अच्छा यार, हम जान रहे बैठावे के हमको लिया चलता, चाय पानी कराओ। अरे हाँ, सकलियो लागत गया ना तो भिखारी है, सकल बैठा, चली यहाँ दुआरे बैठ के पानी पिए। चलो ठीक है भैया। ठीक है, कहो अच्छा ही बतावा। हाँ। कि केथा बिना जौन आटे सर्वे होता है गाँव में? असल में हर साल होता ना, अबकी 2025 वाला सर्वे होता है। अरे तो केथा बिना होता है, क्या कुछ फायदा होता है कि वैसे ना है? फायदा है ये कि नाम कुल हमेशा चलत रहे तो है, मतलब जिंदा है कि ना है, ये कि ना सर्वे होता। अच्छा। और का, मतलब जैसे कि राशन कार्ड 4 साल हो गया है हमारे, तब वो चलता है, वो सब कटौती होत रहत ना, सरकार छांटत रहत है। अच्छा, अच्छा, चला ठीक है। पर बे, जय दाएं आवत है, सब नाम लिख के चला जात है, अबे तक हमारा राशन कार्ड ही ना बना। तोहरा राशन कार्ड ना बना है? ना बना है बे। एक मतलब तू सर्वे न करा रहा हो बे? पागल आ का, हर दाएं ऐसे आवत है, कहिए भैया हम जनगणना से आई, जनसंख्या लिखा है। हाँ, हाँ, वो कहा थी। चला अबकी लिख के ले जात ही, अबकी तो बन जी, नाम चढ़ गए कुल। चला ठीक है। नमस्ते भौजी। नमस्ते भैया। कहते हम 2025 के सर्वे करे आए ही, आपन नाम बताए जा। हमार नाम बा रंगीला। रंगीला। पति का अपना नाम बताए जा। मारब 20 लाठी है बही। अरे यार भौजी, नाम पूछा थे, मारा और हम जात है। का भई इनका? पति के नाम पूछ बताए तो मारब 20 लाठी। एक एक मेहरारू पड़ी है तो गाँव भैया, मनसेधू के नाम है, पूछे बताओ तो यहाँ मारब 20 लाठी। तो हम मेहरारू को सर्वे न करे। भैया रुका तो, कहते भैया यार सर्वे करे आ रहे, अपन तनी नमो बता देते हैं। मारब 20 लाठी। अरे यार भैया, मारा जिन यार भैया, ये चीजिया बे ना, लेकिन ये मेहरारू से पूछे है, उन्हों कहीं मारब 20 लाठी। भैया नाम जिन बताओ चले, लेकिन मारा जिन हमका। रंगीला से पूछा है? हाँ, हाँ, रंगीला उनका नाम है। हाँ, तो हमार मेहरारू है यार, हम उनका मनसेधू, हमार नौना है, मारब 20 लाठी। अरे यार भाई, चला जाना, जीव में जीव भवा, हम जानते ना रहे, इतने भाग गया होता है, लिखबो ना अबे वो नमो। हाँ, तो लिखा। का चीज के सर्वे करता है? ये 2025 की जो जनसंख्या कितनी है? अच्छा। मारब 20 लाठी। हाँ। अच्छा, पत्नी तोरे नाम रंगीला है? हाँ, रंगीला है। और गदेला उदेला के? गदेला में ना है। गदेला ना है? ना है। अरे यार, वो तो भौजी ढेर उम्र के देखात रही। अरे तो उम्र के देखात रही तो उम्र से का मतलब है यार? जौन काम करे आता वो काम करा। चला ठीक है। और पापा के नाम अपने बता दे। पापा के नाम का? उठा बैठा। हम उठा बैठा ना, सीधी बात बताते हैं, चाहे नाम बतौबे चाहे ना। ए यार, हमार का मतलब पापा के नाम हो रही है यार, उठा बैठा। अरे यार, जौन जौन नाम भाई, ये पूरा गाँव में सब उल्टे सीधे नाम है यार। भैया, ऐसे हियाँ हइये यहाँ सब। असल में एक जने जब रहन बहुत पहले, उन्हीं सबका नामकरण चला, मतलब नामकरण करत चला गए नहीं। भाई, अब ये गाँव हम न करब। काहे का? अब जौन जौन नाम है, हमरे समझ में ना होता है, लिखब का? अरे यार, का लिखबे का? मारा 20 लाठी, ये लिख ले बस, और का, जा आराम से। एकत लिख ले, लेकिन कंप्यूटरवा हमार फीड करब तो ले नमवा कि ना ले? अरे काहे ना ले यार, बताओ ता यहाँ आजा बाबा नाम दे चला गए तो तोहार कंप्यूटर नाम लेबे न करे। चला चलत ही देख ले भैया, चलत ही भाई दूसरे गाँव में, गाँव अपना तरफ से। देख ले जा, हमहूँ आवत रहे गेहूं तक।